अतना मेर मेर के सुबेरवे से कुल बनावा गए, हथवा गोड़वा इहिन ठरी गए। इहे हुआ चार ठो लकड़ी रहे तो चूल्हा बार के बनाई लिए, हथवा गोड़ सेका करे। गैसे बनाओ, नहाए धोए के हाथ गोड़ ठरी जात है। अरे तब बूढ़ा के नाई सुनत रहिउ, गर्मी में गैस नाई जलावे दियत रही, चूल्हा बनवावत रही गर्मी भर। थोड़ बहुत लकड़ी कंडा रहा तो उतान भय रही कि हमरे कुल लकड़िया कंडा सरा जात है। रोज बोलत रही कि गैसे भुतकावत ही, चूल्ह नाई बारत ही। गर्मी भर बना चूल्ह पे, लकड़ी कंडा बराई गा, अब ठंडी में मरो गैसे पे बनाए। अब ऐसे इतिया नाई कहती कि चूल्हा काहे नाई बनौती। जब अक्को लकड़ी नाई है तब का कहिए बनावे के? ओकरे बाद फरमाइश करे रही है, एका चीज बनाए डारी आज, एका चीज बनाए डारी। अरे दलियो बनावे के कहे रही, लेकिन का करे, बेथुआवे नाई कलिया पाई गए रही खोटे। खरा वाला दवैया छिड़कवाई दिए रही बुढ़ऊ से, तो को बेथुआवे नाई जाम। गोहराओ ललका खाए बूढ़ा आवे, हमरहू सब खावा पिया जाए, छुट्टी मिले। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा हो, का करत हियो? कहाँ ये चली गई टूढ़ा बूढ़ा, खटिया पर से उठ के सुन नाई पावत ही। ए टूढ़ा बूढ़ा, कहाँ हयू? ना जानी कहाँ खाए पिए के जून पे चल लिया थी, गोहराओ एक घंटा सुन नाई पइहैं। रोज का आदत परा है, डोल जात ही खाए पिए के जूनी पे। कहूँ गए होइहैं, चार गल बतुआई लिहे, चली आई हम बे। ए ललका, ललका हो, ए दखिनहिया। अरे, ई तो बड़की जिज्जी कहूँ गोहरावत ही। अरे हाँ ललका, बड़की जिज्जी गोहरावत ही, अब का होई? जिलेबिया तो आगवे धरे हन, अब दिया तो वहीं ललचाई जइहैं। अरे ललकी दखिनहिया, का करत ही, बोलती नाई कौनो। अब का करा जाए, कहाँ लुकवावा जाए, बूढ़ा टूढ़ा खायो नाई ही। अरे नाई बोलबो रे, चली जाई। आओ, आओ बड़की जिज्जी, है घर मन। अरे दादा, का करत रही दोनों जनी, इतना देर पे बोलियो है। अरे बड़की जिज्जी, है देखो, ये कुल बनावा जात रहा। अरे हम जात रहन ऐसे खेतवा महका तो हमें लाग कि तोहरे सब कुछ आज छानत बनावत हियो। देखियो, बिना देखे जान गई कि कुछ बनत है। अरे ई कौने खुशी में ललका दखिनहा इतना सामान बनाए डारे हू? ए दखिनहा, कह दो आज भैया हमरे आवत है, इकट्ठी बनाई था कुल। अरे बड़की जिज्जी, आज भैया हमरे आवे के कहे रहे, तो सोचन लाओ बनाए लिए ई कुल। भैया के हमरे फरा कढ़ी बहुत पसंद है। अब पानी दिए के बिस्कुट खाली रहा, तुम कहला जिलेबी थोड़े छान लिए, दे दिए पानी। अरे नाई दखिनहा, ठीक है सोचू, इतना दिन पे भैया तोहरे आवत है तो बना खियाई दियो नीक नीक चीज। अब भला भा पकौड़िया पहिले में का करे छान के धइलियो, चहिया बनौती तब छनतियो। ई लागे सेराई जाई तो सेरान पकौड़ी खियैबो। नाही बड़की जिज्जी, का सेराई जाई, उते होइहैं, पहुँचे वाला होइहैं। बूढ़ा तोहरे कहाँ गई, नाई देखाती। काहे कहाँ गई, ही बाहर खटिया सूती रही। कई बाजी गोहरान लेकिन बोली नाही। आए हम तो नाई देखन खटिया क्यों नाई है। कहूँ गए होइहैं बड़की जिज्जी, गाँव हम गए होइहैं केहू घरे। बैठो बड़की जिज्जी, काहे खड़ी है? नाई दखिनहा चली, वो जात रहे खेतवा महिया, गोहूँ पानी चलत है। बड़की जिज्जी, तोरे गोहूँ पनिया चलत है आज? हाँ, हमरे आज तो चलत है, हमरहू चलावे के रहा, लेकिन भैया हमरे फोन लगाइन कि आइब आज, तो हमरे कहेन अब बिहान चलाई। तब का भे दखिनहा, बिहाने चलाओ, आज हमरे चल जाई तो बिहान मशीनियो खाली हो जाई। स्कूल महकत है, ये मना कहत मिल जात तो खाई ले, कहा तो नाही दुनो मिली कि खाई लो बड़की जिज्जी तबे जाओ। राम दे कुछ ना देती, जिलेबिया दे देती दुई छाता तो खाई ले। इस महकत है जिलेबिया, हमार मना जिलेबिया में लाग है। बड़की दीदी जिलेबिया कोरिया ताकत ही, लागत उनके खाए के मना है। अरे तब का, जिलेबिया कोरियन जेरे रही, 5-5 किलो जिलेबी जब खाई लिया थी अकेले। लाओ कही दी कि खाई लियो बड़की जिज्जी तब्बे जाओ। बड़की जिज्जी रुको, खाई लियो खाना वाना तब्बे जाओ। अरे नाई दखिनहा, हम खाना वाना खाए हैं, जो कुछ मीठा उठा खिया के पानी वानी पियाई देती तो ठीक रहत, खाना खाए का है ना, जुरते पियास लाग गा हमरे। देखियो, कहत रहन कि जियरा बड़की जिज्जी का जिलेबी में लाग है। नाई दखिनहा, पानी वानी ना पियाओ भाई, अपने भैया का आ जाए दियो, भेटाई ली हमहू, तब्बे जाई। झूठे बहाना मारे ना भैया का आवे का, अब तो बड़की जिज्जी भेटाहू खत्ती रुकत ही। अब का होई दखिनहा, अब बड़की जिज्जी रुकी रही हैं। रुको बड़की जिज्जी, तब भेटाई लियो तब्बे जाओ। तब की आए रे भैया हमरे पूछत रहे कि बड़की जिज्जी नाई देखात ही कहूँ। तब वह तू चली गए रही अपने बहिन की यहाँ, घरा रही नाई, नाई तो बुलाई दे, भेटाई लेते। तब तो दखिनहा अब की हम नाई जाबे, अब घर ही है ना, भेटाई लियो तब्बे जाब, जान गए कि आवत ही। दखिनहा फोन लगा के पूछती हो कि कहाँ पहुँचा ही। तब रुकित और नाई जाइत पनिया दिया खियाइत खेतवा महिया तब्बे आइत। ठीक है बड़की जिज्जी, पूछी थे फोन लगाए के कि कहाँ पहुँचा है। हेलो, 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 हाँ भैया, अरे यह पूछत रहे कि कहाँ पहुँचा हो? अबे घर ऐसे नहीं निकरो, कब निकरबो, दोपहर होई गए। अच्छा, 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 ठीक है, तब आवो। का भे दखिनहा, अबे चलिन नाई घरा से का? अरे जिज्जी, उ चला गए रहे भौजी के दवाई आने, तबे दवाई लेके लौटे है, कहत रहे कपड़ा उपड़ा पहिरी था, आई था। तब तो दखिनहा हम जाई खेतवा से लौटी आई, तब्बे आई। हाँ बड़की जिज्जी, जाओ तब तक तू खेतवा से लौटी आईबो। अरे दखिनहा, बड़ा बढ़िया आइडिया लगायू। जाओ ललका, झूठे फोनवा लगाए ना, कोनो भैया के लगे लगाए थोड़ी ना रहन। अब जिलेबिया कुल मांग मांग बड़की जिज्जी खाई लेती, अक्को छाता चीखे के नाई पौती। अब चली गई, ठीक भाई, अब हमें खाए पी के बराबर कह दिया जाई। बूढ़ा टूढ़ा का जानी कहाँ गई है, केकरे घरे बैठी है, नाई कहती आई खाई गई। गए हैं वही चटकिलिया के घरे, बतकही छाटत हुई है। यत्ता तरफ धई हो कि बूढ़ा का तीनों पाँच सिखावत ही। उहे बूढ़ा का नीको तो लागत है, केतनो हमरे सब उनका कह देबो, लेकिन उन्हें कोनो फर्क नाई पड़त है। जाती दुई घूंट चाय बना के पियाई देती, निहाल होई जाती। अब का करा जाए, हमरो बैठी रहा जाए, आवे तब खावा जाए। अब खाई लियो पहिले, तो कहीं अपना खा पी के बैठी है दोनों जनी, हम पूछबे नाई की। अरे ललका दखिनहा, अभी बूढ़ा तोरे आई नाई? हाय रे मरी मैया, बड़की जिज्जी तुरंते लौटी आई। लागत है कि खेतवा नाई गई, जिलेबिया में जियरा लाग रहा। नाई बड़की जिज्जी, भाई नाई लौटी। बड़की जिज्जी खेतवा नाई गई, लौटी आयु का? अरे दखिनहा, पनिया हमें पियाई दे, तब हम खेतवा जाई, बड़ा पियास हमरे लाग है। पियाइ दियो हो ललका, बड़की जिज्जी का जिलेबी और पानी पियाइ दियो। खाओ बड़की जिज्जी खाओ, पनिया लाइत है। अरे ललका दखिनहा, बड़ा नीक जिलेबी छाने हो दादा, बड़ा कुरकुर बाटे। इतना नीक जिलेबिया बजरिया में नाई मिलत है कि ले लियो, खाई लियो खरीद के। दूसरे के बनौल का तो नीक लगबे परी, अपने बसोटे ना है बनावे के। पाई गई फ्री के तो अच्छे लागी। बहुत नीक जिलेबी है दखिनहा। अरे इतना नीक हम आज तक कहियो खाए नाई रहन। अरे बड़की जिज्जी, बड़ा मेहनत से छानन है हमरे। अरे तो तोहरन के मेहनत सफल होइ गए दखिनहा। ललका ना होत तो थोरे और दे देती। बहुत नीक लागत है जिलेबिया हम्मे। कुल खाए लिहन, अबही बहुत मन कहत है खाए के। लियो बड़की जिज्जी खाओ और खाओ। अरे ललकी, कुल खाए ली मोटकी भैंसिया, सारा जिलेबिया खा खत्म कर देई। अरे तब का करी, और मांगत ही। मंगबे करिहैं, मुँहे लाग गए है ना। नम नम नम। कैसे गबर गबर खात ही देखत ही। अरे एक दिना गए रही मेलवा देखे, जब नाई देखे रही, 5 किलो जिलेबी अकेले खाई लिए रही। वही खरती बड़कनू से झगड़ा होइ गया रहा बड़की जिज्जी से। ऐसे हइया ही मोटको भैंसियो, तो काहे ना बड़कनू झगड़ा करे। कुछ कह के खाए के नाई चाहत ही। अरे ललका, आज जीव खुश होई गवा, जिलेबी खियाई दिहू। गुस्साती ना तो थोरे और दे देती, खाई लिए। इतना हइये है हमरे, कुल खाए तो लिहू। काहे गुस्सा बड़की जिज्जी, ले लियो, थोरे और ले लियो। अरे ललकी, ई का कुल जिलेबिया खाई गई बड़की जिज्जी। अरे बपई, अब हमरे काव खावा जाई, अब तो हमरे चिखऊ के नाई पावा गए। अबे बूढ़ा अइहैं तो हमरे के गरियइहैं, भतार काटिन कुल जिलेबिया खाई ली, अक्को दाना नाई छोड़ी हम्मे खरती। नम नम नम। वाह ललका, आज तो बहुत हम खुश होइ गए ना। हम जिलेबी खियाई दी तोहरे सब, हम ये बजरिया जा खरीद के खाबे रहन। ए मोटको भैंसियो, तू काहे नहीं खाबे रही? हमरे के चिखऊ भरे के नहीं छोड़ी। गधैया कहिया कोनो चीज दे दियो कि थोड़ बहुत खाई लिए तो पूरा खा खत्म कर दिया थी, तब सांस लिया थी। आह, बड़ा नीक जिलेबी रहा ललका दखिनहा। अच्छा ललका दखिनहा, चलिए अब हम वही खेतवा में पनिया चला था, पी लिया वहीं से। ना मोटको भैंसियो कहिया जब पनिया खेतवा में पियत रहा तब का फिर लौट के आए रही जिलेबिया खत्म करे हमार। तब का मोटकी भैंसिया गदहिया का जानत थी। पाई गई कुल खाई लीस, इहो नाई पूछिस कि तोहरे सब काव खाबो। जिलेबिया खाई लिए, अब पनियो नाई पिए, इतना करिए रे पियास लग रहा उनके। अब बूढ़ा का कौन जवाब दिया जाई कि जिलेबिया काव होई गए, कहे रही छान दियो। अब जो जान पइहैं कि मोटकी खाई गई ही कुल, तो जर जइहैं वैसे। अब का करबो ललका, जा बूढ़ा बोला के लाओ और जौन बचा हुआ का खा, नहीं वो कहूँ दोहिया खाई गई तो मांग लिए खाए, तो वो से छुट्टी पाई जइहैं। सही कहा थी दखिनहा, तू बैठो यहीं, खनवा देखो, हम जाई बोला लाई। जा हम बैठी हैं नहीं।